चली बहिनी, अपने माई का आज हम लेटरिन लियाए जाई। हैं, सबेर होइ गए, उठी नाहीं अबलिक। माई, ये माई, कैसन का बात है, आज बोलत नाई खैन, नाहीं तो अबलिक चें चें लगाई दिहे होतिन लेटरिन जाए बदे। हे माई, तो लागत है ससुइया नाई चलत है। माई, ये माई, बोलतिउ नाहिन। ये दीदी, कहाँ आई हो? तनी रच के हियाँ आवा तो। का जनी का गन्हात है, ला तनी देखी तो। ए राम, माई बिछौनवा फाग मारिन है, और बोलतिउ नाहिन कि बोलाए, मारिन है पूरा लबेड़े हिन भा तो गन्हात है तना। हगे गन्हवा ही पूरा खटिया भर लबेड़े हिन, का जनी के साफ करी। और देखा बोलतो नाई हिन। का भे रे दखिनहिया, काहे गोहराइस है? हे दीदी, इहे आवा देख लिया, माई हागी के पूरी खटिया भर लबेड़े हिन और गंधवाए हिन और बोलतो नाई हिन। और का जनी के सफाई इनके गोमोत। इही बदे बोलाए हू, हमें तो लाग मर जाइन। अरे हे जीजी, आवा देखा, ससुइयो नहीं चलत है। फुरे रे दखिनहिया। ए दखिनहिया, हिया आओ जल्दी से। का भवा जीजी? हे, माई गए। देख, देख, हल्ला के के ना रोइस। पहले हम जाई बक्सा में देख आई, का जेवर गहना है कि का नाई है। तब आई, तब हल्ला करू। नहीं हल्ला करबे, पूरा गांव भर इकट्ठा हो जाई, जानिस कि नहीं? तब तक यहीं बैठी रहो चुपचाप। का भे रे, काहे मुँह बनावत हिस? हाँ जीजी, इतना गंधात है हगे हिन कि का बताई। अरे तो रतिया के दूध पी के सोए रहिन। अरे जब तक जियत रहिन तब तक दूधवा खातिर मार के रहिन। अब हम और तू दूध पिया जाई है आराम से। जा जीजी, हाली से वह देख मनई जैसे आवे लागे हैं। अभिन कुछ रिएक्शन ना किहे, नॉर्मल चेहरा बनाए रहे। जा बैठ के गोड़ हाथ दबाओ। और देख गुहा म उंगली है ना बोर दिहे, हम आई था तब तक देख सुन के। अरे नहीं नहीं जीजी, बोरा बना, जा जा तू हाली जा, निकर जा। अच्छा बबूढ़ा, जौन तो निपुरी गयू, हमरे लोगन के राज आइ गए, आ जब तक जीवरा मार कचवाए रहियो। अब जियब बढ़िया राम के राज, तू जाए यमराज के कोरा में। छोटकी, जाए दे, ऊ तो अपने लोग का मिल जाए, का आखिर कहाँ चली जाए। अरे वही तोरे बड़कऊ अल्ला रहे ना, यही मारे हम नाई खोलन पेटिया। ए छोटकी, अब हम का करी, हमें तो रोहू नाई आवत। अब गाँव टोला मोहल्ला सब काव कहिए जो हमें रोई तो। कैसन कह के रोई जात है छोटकी, तनी बतौतियो। आ काव कैसन कह के रोई जात है? जौन जौन भय हुआ, जौन जौन बूढ़ा केहे रहे, उह उह कह के रोवा मुड़ पीट पीट। ना हुआ तो कहा हिमगंजे तेल लिहा आई लगाई दिए कि हम तोरे। अच्छा ठीक है तो छोटकी, हम गोड़वारी पकड़ के ही शुरू करी थई, पटक पटक के मुड़ रोग, छाती पीट पीट के। चला छोटका, हम शुरू करी थई, देखे हम कैसे रोई थे। अरे मोरे बहिनी हो, अम्मा चल बसिन हो, अब हमरे पचन का के देखी हो। सही तो रहा ना छोटका, हदे कुल मनई आवत है, सही तो रहा ना, अच्छे से रोए रहे ना। सही रहा जीजी, पर तोरे आंसू नहीं गिरत है, लागत है हिमगंगे तेलवा लावे ही परे। अरे मोरी अम्मा, जात रही तो चली जाती हूँ, नैया रजइया में हग के गंधवाए दी हूँ मोरी अम्मा। ये बहिनी का बताई, ये जो नई की रजइया नहीं है, ये हमरे रही। का बताई बहिनी, नैया टपसवा खराब मोरी बूढ़ा, नैया नथुनिया खराब किहू बूढ़ा। अरे हमरे मनसेधू बनवाए रहे, ए जीजी नैया नथुनिया हुआ। ए छोटका, नथुनिया वो टपसवा बिन ना रो, पगली नहीं के। अका सोनवा चंदिया में गुह गोबर लागा, ओका धोए के निकाल लेवा जाई अपने लोग। और कौनो बिन बिध रो, और जौन कुल भय हुए ओकरे बिध रो। नथुनिया और टपसवा बिना ना रो, ओका निकाल लेवा जाई, चुपाई मारे रहो। देख, ऐसे रहो। अरे मोरी अम्मा, अब के दुई बाल्टा दूधवा पिए मोरी अम्मा। ए मोरी अम्मा, हागी के खटिवा नास किहू मोरी अम्मा, नैया बधिवा बिनायन मोरी अम्मा। कमवा बड़ा एक तय चली गई मोरी बूढ़ा। कहत रहिन पेंसिल निकारब मोरी बूढ़ा, पेंसिलियो नाही निकारिन मोरी छोटका। अब तो फिर जियाई नहीं बूढ़ा। कहे होतिउ पेंसिलिया निकाल दिहे होतिउ तो आए गए होत फ्रिजिया बूढ़ा। चल बसी, अब तो गरम पानी पिए के परी बूढ़ा। ये छोटका, मुँह ढाक लियो, तोरे सुइया तो गिरत नाहीं ना, अब्बे सब अइहैं, कहीं सुइया इनके गिरबे नाहीं करते, का जानी कैसे रोवत हिन। ये बहिनी, इतना तेज से चिल्लाए चिल्लाए रोइत है बहिन, तो कौनो लौकबे नहीं करत है। हे जीजी, नटई फाड़ के इतना चिल्लाए चिल्लाए ना रोवा। जब सब अइहैं तब रोजे ने नटैया फाट जाई, तो जब सब अइहैं तब का करा जाई, तब रोवे ना जाई? तब सब औरो कहिहैं कि हे बहिनी, देखो पतोहिया रोइबे नहीं करत हिन। अरे छोटकी, तैं सही कहथिस, अतना भौं भौं कह के रोई भी, गटैया बैठ जाई, जब सब अइहैं तब रोइबे ना करब, तब सब कहिहैं लागत है पतोहिया बड़ी खुश हईन, बूढ़ा मरि गई। हे दीदी, वहाँ से पाछे से जेठौतुओ आवत है। अरे मोरे सैया, बुढ़िया मरि गए मोरे सैया। अरे मोरे बूढ़ा महतारी समान रहू मोरी बूढ़ा। अरे मोरी अम्मा, अरे मोरी बूढ़ा, अरे मोरी अम्मा। हाँ, हाँ बहिनी, दुनो जनी जौन मेर रोत हू, लागत है हमरे महतारी के मरे बड़ा दुख है। ए छोटका के तो लागत है नकियो बहिया है, मार छिकहू लागी नहीं मर रोवत रोवत। अरे भाई साहब, महतारी अस रहीन हमरे, काहे न रोई पपई? मोहरवा पर रहीन त चेंई, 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 कुकरियन बिलरे निहैन झपटत रहीन दादा, अब के झपटी? ई रोत हो कि हमरे माई के ताना मारत हो तू? अरे मोरे देवरू, चार दाई मूसक दवाइन दिहे मोरे बपई, तबो नाय मरी ई बुढ़िया। आज का जानी कैसे टपकी गे मोरी बुढ़िया। अरे हमें बड़ी खुशी है छोटका, चलो बुढ़िया टपकी, अब हम तू खूब अच्छे दूध माटा खाब, अब बढ़िया से घिउ मा तला खाब। अरे जीजी, तू का बोलत हू? अरे जीजी, अँखिए के पुतरी रहिन मोरे बूढ़ा। चलो हो छोटकऊ, जौन हुआ के रहा तौन होई गे। चला बांस वांस कटावा जाए। हाँ भैया चला। अरे जब मूसक दवाई दे दे हमरे महतारी मरी जात रही, तब कौन बात है? जीजी तोहरे बुद्धि नाई है। अब का कह दी मूसक दवाई दे के मारे रहन। अब सुन रहीन है कि नहीं?